मिले खातिर दिल बेकरार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। का हो बनवारी भैया, का तो कुल्हर वाली चाय, कुल्हर वाली चाय के साथे अंडा और ब्रेड चल रहा है, का बात है भैया? अरे तो तहार आती काहे फाटत है, खाई पी ना, तहार आती काहे फाटे? अरे भैया, तू तो टेढ़े बोलत हो यार। अरे अब टेढ़े ना बोली तब और का बोली, वही लायक तो हइये हो। यही खत्ती ऐसे टेढ़ बोलत हो, यही खत्ती भौजी तुम्हें कूटत हिन, पीढ़ा बेलना या कह देत हिन तब कूटे लागत हिन तब। चला जाओ बस, तहार अतना है नहीं, अब हम कूटे लागब तुम्हें। का भे बड़के बप्पा, का भे? उठाओ तो कलुआ लठिया, उठाओ, एका दुई चार लाठी मारी, एका अकिल सुतारे हुई जाए। हाय, खिया बकचोदी करत है सुबेरे सुबेरे। अरे का भे बड़के बप्पा, अरे बताइबो कुछ? अरे उठाओ लठिया उठाओ, एका पहले मारे के शुरू करी तब बताई थे तो कब। भाग लियो भैया, ही भलाई है, नहीं बनवारी भैया के तो आज पारा चढ़ा है, आज गरमान है आज। अरे ये ससुरू जब आवत है सुबेरे सुबेरे, सबके घरे सुबेरे सुबेरे जइहैं, इधर के खबर उधर, उधर के खबर इधर, यह चुगली करे कह दियो उन्हें। के खात है, के काव पहिरत है, के काव पियत है, के काव बतुआत है, बस इधर के चुगली उधर, उधर के चुगली इधर, मेहरारू के चुगली मर्दन से, मर्द के चुगली मेहरारू से, यह करत है इधर से उधर। अरे एका सारे मारे बैठे दिए लायक नहीं है, यही ना तो भगवान। सही किहो बड़के बप्पा, ये यही लायक है, ये है। तहार चुगली एक दिन करत रहा। अरे सदिया वाला अपने बिडुआ चलाए रहा, तो उनके मलकिन पूछे नहीं के हुए, तो जौन डांसवा करत रहो, तो कहीं वही कुल सरबिये हुए पी के बौड़ियात है। अरे ऐसे कहत रहो कल्लू, तब काहे ना वही लागे बताओ यार, ओका यही लागे उलार के मारी तुम। अरे बड़के बप्पा का मरबो, रोज सजो कूटा जात है, मेहरुआन के बहुत कूटत है। सही में हो कल्लू, ई का है? अरे बड़के बप्पा भाई तू नहीं जान पायो, अनके मेहरारू चलावत है ब्यूटी पार्लर, और सुबेरे चली जाती ब्यूटी पार्लर, और शाम का आवत है तो उनसे कह के जाती कि आई तो खाना पानी सब बनाए रहो, बर्तन वर्तन माज धो के रखे रहो, और जहिया कहियो ये बर्तन माजे में खाना बनावे में लेट किहिन, वही दिन आवत है ना पीढ़ा बेलना सब यक कह दिया थी, नोहराए नोहराए मारत ही लटार लटार, बंदरान के बनाए दिए थी। तब तो सुबह संझा वो निकल गए हुए ड्यूटी करे। अब ये आजुन इधर उधर घूमी है, इधर के चुगली उधर, उधर के चुगली उधर, यह करी है ये। अच्छा अच्छा, तो जैसे का तैसे ही मिला, बहुत बढ़िया भाई। ऐसा तो आदमी कैसे मिले के चाहिए कि लथिया लथिया मारे। अरे बड़के बप्पा, तो ब्रेडवा खा ली थोड़े, खाऊं अंडा ब्रेडवा। अरे तू खाए खत्ती अइबे की हो भैया, नाई कहाँ दिखाई पड़ते हो। और पढ़े वढ़े काहे नाई जाते हो? पढ़ाई जाओ, मन खाए पिए में ध्यान न दियो ज़्यादा, पढ़ाई लिखाई करो बढ़िया से, इम्तिहान आवे वाला है। अरे बप्पा, इम्तिहानों में तो हम पास हो जाब। अरे ससुरो, जब पढ़बो लिखबो नाई वैसे पास हो जाबो इम्तिहानों में तू? अरे बड़के बप्पा, जानत हो आजकल ऑनलाइन पढ़ाई होत है मोबाइल पर, और मोबाइल में आपके बढ़त थोड़ी है, जहाँ आई गई रील वह रील देखा है, यूट्यूब चलावे, इंस्टाग्राम चलावे, यही पर टाइम पास होत है। घरा वाले तो बस देखत है कि हाँ, वहाँ लड़का पढ़त है बढ़िया से, ओकरे बाद ही मस्त रहत है सब। अच्छा अच्छा, तो सब यह कहत हो रात भर, पढ़ाई लिखाई कर लियो सही से, ना इम्तिहान में हो जाओ फेल। अरे बड़के बप्पा, का बात करत हो यार, फेल कैसे हुआ? जुगाड़ है मेरे पास। रतिया भर यूट्यूब मोबाइल चलाई है तो ऐसे थोड़ी। जब पेपरवा दिए जाओ हम 200-200 के नोट नत्थी करब, ओकरे बाद लिख दिया गुरुजी हमें पास किहो। अब जानत हो आजकल घूस के जमाना है, पास कैसे न करिए भाई। हम्मे हुअत कल्लू, तो जितना जने लिखते भेजते और पैसा रखते, पैसा रख ली, सबका फेल कर दीत। केहू के पास ना करी, जौन पढ़े वाले लड़के रहे उन्हीं के पास करी बढ़िया नंबर से। तो यही नाता तो बैठ के यहाँ चाय पिया, तो यही नाता हुआ तो पहुँचो नहीं कि सबका फेल कर देते हो। अरे अब पढ़ लेबो मन लगाए तो पास हो जाबो, नहीं फेल रहबो, का करे के है। करे कलुआ दहिजरा पुतरवा, सब सुनी थे हम, सब सुने हैं, जो रात रात भर तुम मोबाइल लेके देखत हो, चैटिंग करत हो। अरे बप्पा, अरे बड़के बप्पा, तू बतायो काहे नहीं कि अम्मा आएगी हमरे? अरे अम्मा छोड़ दियो, छोड़ दियो, बीच में नहीं करब, अब मन लगाई पढ़बे अम्मा, अरे अम्मा छोड़ दियो। चलो दहिजरा पुतवा, तार हम भद्रा बनाई थे, बहुत तो सबका बेवकूफ बनावत हो, आज तहार मोबाइल वाइल सब छीन लेते हैं। अरे कलुआ, हम देखेन नाई कि अम्मा तहार आई गई ना, हम तुरंते बताई। चल, चल, चल घरे तो चल, आज तहार मोबाइल वाइल सब जब्त कर दी थे आज। और मोबाइल जब तक तहार इम्तिहान ना हो जाए, पास ना हो जब तक देब नहीं। अरे अम्मा, छोड़ दो, छोड़ दो, वैसे गलती नहीं करबे। मन लगाए पढ़ब अब। अब पास ना हो तो बताइयो अम्मा।